अरे लक्ष्मण, तू हियाँ? तोका सीता के देखे बदे कहे रहे ना, अगर उनकरे कुछ भवा ना, तहार गांड फाड़ दीबइ। अरे भैया, भौजी भेजिन है, कहिन जा जल्दी देख के आवा, कतौ हिरनवा उनके गड़िया में सींग त नाई डाल देहे। अरे लक्ष्मण। स्वामी, बैठे बैठे उबियाई गए। लक्ष्मण भेजतन जाई पापड़ लियाई, खावा जाई। राम भैया, सीता भौजी एक नंबर चटनी है, लेकिन पपड़वा मंगा देता, हमरा खाए के मन कहत रहा। अब हम मारब दुन्नो जने के एक्कै झापड़ ना, त खाई ले जाबा पापड़। ओ माई भेज देइन बनवास, अपना तो महल में राज करत हईन, गांड त हियाँ हमार फटी परी है, तोका सब पपड़े के लगी है। स्वामी, स्वामी, एवा देखा हिरन जात बा, जाए का पकड़ लिया, खिलउबइ। अरे सीता, तू लड़किया लगी हो, ओका खिलउबू? जाए दो का। स्वामी, हम कहा थी हमका चाहे, अगर न पकड़ के लियउबा, हम दूसरे संगे भाग जाब। राम भैया, जा पकड़ लिया, नाई भौजी केहू साथे भाग जाए ना, लड़ुए मर जाब। अरे सीता जानू, तू काहे गुस्सात हो? हम जाती है वहीं ने पकड़ के लियावे। अरे हिरनवा, कहा थे रुक जा, नाई मारब तिल से गाड़ी में घुस जाए। अरे माई रे, हम नाई बने वाले रहे, राम काहे में मार दा, गड़िए बहुत पिरात बा। तू के है? मामा, मरीज है। का करे तू हिरन बना रहे? मरा ससुरो को मरा, मर जाबा तबे सही रहे। हाय लक्ष्मण, हाय लक्ष्मण। अरे लक्ष्मण देवर, तू कुछ सुना है? नाही सीता भौजी, हम तो कुछ नाही सुने। नाही लक्ष्मण, ये हमरे स्वामी का आवाज है। इन्हें के पीछे करत करत गए हैं, पता लाग हिरनवा इनके गड़िया में सिंगिया डाल दे होई। जा जल्दी देख का बा। नाही सीता भौजी, हम तोहका छोड़ कतौ न जाबै। अगर तोहका कुछ हो जाए ना, तो हमका भैया निपोरू डलिहीं। लक्ष्मण, तू जात है कि नाही? तोका आदेश देत है, ना तो लिया दोनों समझ जाई। नाही सीता भौजी, तू बैठा, हम जात ही, लेकिन जाए से पहिले ई अंडा बनाई देत ही। और ई अंडा के बहरे जाओ जिन, नाहीं त कौनो लई जाए चपबो करत हम नाहीं जानित। हाँ ठीक बा, जल्दी जा। हो भिक्षाम देई। ला बाबा। बच्चा, बाबा बना भिक्षा कभी नहीं लेंगे। आओ बाहर देओ। बाबा ले खोला ना, बाहर निकल, हम ना देबै। रहने दे बच्ची, हम तुझे श्राप देंगे, नहीं लेंगे, जा रहे हैं। अच्छा बाबा ला। लंकापति रावण आज तुझे उठा के ले जाएगा, तुझे लंका अवश्य दिखाएगा। चल, तुझे लंका में ले चलूंगा। छोड़ लक्ष्मण को, छोड़। नहीं छोड़ूंगा सीते, चल, चल। हाय राम, हाय लक्ष्मण, हाय राम। अरे रमणवा, तोरे गाड़ी में दम नहीं तो वो है सीता के उठा के ले जाई। अरे सीता, तुम हमको कमजोर समझा दूंगा, चला। का भैया, काहे चिल्लात रहा? अरे लक्ष्मण, तू हियाँ? तोका सीता के देखे बदे कहे रहे ना, अगर उनकरे कुछ भवा ना, तहार गांड फाड़ दीबइ। अरे भैया, भौजी भेजिन है, कहिन जा जल्दी देख के आवा, कतौ हिरनवा उनके गड़िया में सींग त नाई डाल देहे। अरे लक्ष्मण, ऊ हिरन नाई रहन, मामा मरीज रहन, या खोपड़ी उपड़ी उचार के लइके आवत है। चला जल्दी सीता के लगे चला। चलो।